अरे राम हो। और गोहुआ तो सींचे लायक होइ गया बाटै। बेटौना से कहि दी, हमा पानी वानी लगाइ दिए, केरउओ होइ गया है। अरे यार, पता नहीं कहाँ चला गा है, हम परेशान होइ गया ही ऐसे। अब बतावा, हमें खिचड़ी लइ जाए का है, बिटिया खिया जाई कि हम बहिनी खिया जाई, हम ऐसे परेशान होइ गया ही। आ ये कछुआ तो भात खाइ ले, और गाँव भरे में कुकुरन के नाहीं ई सार टहरत है, घूमत है, परेशान कइ देहे है, का बताई हम। जाई, चले जाई, देख ली कहाँ बाटे, हेर के लाई तो ओका पठइ दी, चला जाए खिचड़ी दे आवे, हैं? जात ही हम। और दूरी जा, बहुत दूरी मारब। अब की दूरी ना आई है, बा कुछ ना जाए, चला। बहुत दूरी जाए। अरे भैया, पीछे देखा, पीछे। का पीछे देखी? पीछे देवाल ले लोका तू, पीछे ना देखा, चला। अरे पीछे देख भैया। का पीछे देखी है? हमका बहुत दौड़ाया तू सिरमऊ। आय बुढ़ापे बेरा हमार गत कराए दहा दौड़ाए के। छोड़ दिया बाबू, गलती होइ गई। अब ना खेले जाब बाबू, अब ना जाब। अब ना जाबी? नहीं बाबू। ओतिया जब गोलियां खेलत रहा हा, दोहरावत रही कि सुन ले सुई रे माँ, सुन ले सुई रे माँ, तो बहुत जोर भाग रहा, हमें बुढ़ापे बेरा हमें परेशान कर जा। गलती होइ गई बाबू, अब ना जाब। अब ना जाबे ना? हाँ, तो इठे खड़ा हुआ पहले। कहा तो ही, हाँ। घरे में रखा बाटे खिचड़ी, हाँ। और दुआरे साइकिल खड़ी है। हाँ। चला जा, बड़कई बच्ची खिया दे आवा। ठीक है बाबू। ठीक है? हाँ। और लौट के जल्दी घरे का आया। ठीक है। और नहीं रास्ता में अगर मैच खेला, तो तुका हम बहुत मारब का जान ले। हाँ। ना खेलब बाबू। अब पिछली बार की नाही, तू बियचा ना, अब की नहीं तो हाथ गोड़ हम तूर डाऊ। ठीक है बाबू, जा। जल्दी जा, नहीं अब तुम्हारी से मारा तू का। ओ गठरिया, अरे राम रे, अटवा भीज गा। अब बाबू का जवाब देब? बाबू हमरे मार देइहैं। आइ गई। हाँ, थक गई हमरे बुआ, नहीं देखात है। अंदरवा होइहैं। बुआ, ए बुआ, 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 अरे फुफ्फा। अरे, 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 हो शिवराम, का भा हो? अरे यार, ज्यादा गरू है का गठरिया? अरे फुफ्फा, बहुत वजन है, बाबू का जनी का का भर दे यार। का करे, का सब लावे लागा यार? अरे, उन्हीं बाबू भर दे फुफ्फा। बुआ कहाँ गई फुफ्फा? अरे वो तो गए हैं बथुई नोचे यार। पता लग कि बुआ भाग गई फुफ्फा। अरे यार, तू बिना मतलब मजा, चला पानी वानी पिया यार। चला। आवा। का भा यार, बहुत गरू है यार। मेरे बाबू भरे हैं फुफ्फा, पता नहीं का का भरे हैं। हैं? बाबू भरे हैं, नहीं देखा का। ओ यार, कुछ हमका पानी चुअता है यार, एमा कैसे? अरे फुफ्फा जाना नहीं, बाबू कहे कि एका सनवा के आटा आई, कहे एका सनवा के लेके जा, नहीं हुआँ हमरे बहिनी का मेहनत करे के पड़त है, साने के पड़त, दिक्कत हुआ था। अरे तो यार, तोहरे बाबू सनवाए पठे थे यार, ई 25-30 किलो आटा है, सब एक सिर ते यार सनवाए देहे। कहे हैं कि अपन टोला मोहल्ला बनाए के एका आज जाया लइके, हाँ। एका कह दा बनाए के सबका पूड़ी खवाए देइहैं। अच्छा। ई होए कि तोहरे बुआ कुलिन कहाँ है? हाँ। कि हमार भैया भेजे हैं। हाँ, हाँ, हाँ। तो समझा तो ठीक है भाई, एका चला धराए दिया। हाँ। अब तोहरे बुआ अइहैं भाई बथुई नोच के, तो नहीं एका बनइहैं, हमरे बस के ना है ना ई सब। ठीक है फुप्पा, बनवावा, जानता है, खाए लिए तो आज जाबे। ठीक है, आज रुका, बिहान जाया अब तू। ठीक है। हाँ।